इतने जेठ बार बाटे ने, एको छोड़ब न बा मुड़े में, खींची लेब कुल बरवा पकड़ के। चला उठा, आई जा, हाथ हाथ। आवाला, यह घर में घर देवरान बाटे। हाँ, हाँ, खाली इनका चमोई देख लिया जानू, खाली चमोई देख के। पढ़ी लिखी बा, आजकल केहू कैसे मिलत हिन पढ़ी लिखी? हाथवा पर रखी के एक लोटा गिलास पानी न देवे। हमार घर बिगाड़न, कैसे दीदी, एके का होई, कैसे? है के ना? ए नहीं, घर में लकड़ी खिलाई गई नहीं के। अरे, पकड़ा, पकड़ा, अरे, आज के बाद में झगड़ा लगाई, छोड़, जाने ना। बिहान होई के चली बर्तन धोई, आ, का बोलते हैं, खेती गृहस्थी में के सारा काम, गोरू चौआ कुल करी हम। अपना खाली बस उहै टिप टाप लगाए लेइहैं। भला बतावा ला, का बताई? अब एके ई बतावा, जैसे नैहरे में कूद कूद, छटक छटक, खेती गृहस्थी, आगी बागी घूमे। बतावा, ई दुलहिन दलहन है, एके का बोल जात है, घरे में के काम करे कह दे, अब यहाँ से लइके का बोलते, हाँ, निमिया तर जाए कह दे, तो तुरंतै झट से चट लवंडी लियाइ ले, झट से चल दे। एकदम जीव बियाइ है, बस खाली उहै लाली लिपस्टिक लगाइ लेइहैं, देखइहैं, और छते पे चढ़ के कुल लवंडा के शान मटक्का मारे। ये खाली उनका दिन भर करे कह दे। का बताई एकदम, रुक जा। हाँ, चला, बोला। बतावा ला, साल भर होई गए। आयो रे माँ। ये मन कहाँ से छोड़वाई गई? लड़का बच्चा होता ही ना है साल भर से। बतावा, अगर एक ठे गाय भैंस लाई के अगर पाले होइत ने, तो वो कम से कम ना तो एक ठे बच्चा दे हो, दूध दही भा होते घरे में। लेकिन नाही, पाड़ी ये खाली घूमे टहरे के कहि दा, एकदम जीव पकि जात है के। का बताई, एकदम जियरा में खिसियाई जात है, का बताई हम। हाँ। का बहिनी, कैसे तू बर्तनवा माजत? का बहिनी, कैसे तू बर्तन माजत हऊ? अरे बहिनी, तू हो? अब हम हेरन बैठे, हेरन, हेरन, हेरन। हाँ, हेरन, हाँ। अरे बहिनी, का बताई? ये बहिनी, छोड़ा बर्तन उर्तन, बड़े दिन बाद आओ। चला, अच्छा, चला, बहिनी, बहिनी, चल, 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 आवा, हाँ। आवा बहिनी, आवा, आवा, आवा। ए बहिनी, बैठा हला। गरम गरम होई त पीढ़ा उढ़ा लइके आहे। का हुआ, कैसन भट्ठी? बहिनी, पानी उनी लाई बहिनी? नाही, पानी पी के आवत है। हम कहे तनी चली हाल चाल लेहे चली बड़की बहिनिया के। बड़ी बढ़िया करू बहिनी। आई नी, आवे में कौनो दिक्कत उक्कत ना करे? नाही, कौनो दिक्कत नाही पड़ा, लेकिन एक बात पूछी? पूछा बहिनी, दिल खोल के पूछा। अब आ नाराज त ना होबू? नाही रानी, अब इतने दिन बाद तोहार हमार मुलाकात भवा, नाराजगी कौने बात के? और होली में भी औरो मनावा। हाँ। लेकिन बर्तनवा माजत रहू तू, हमें बहुत बुरा लागत रहा। आई बहिनी, जाए दे तू, अबहीं जन साले भर बियाह। आयो रे माँ। लड़की है, अब इतनी जल्दी थोड़ी ना करप जाई। हाँ, हाँ, पढ़े लिखे ने एकर मतलब का कि बर्तन ना मजी है? बड़ी तू हो, वो बड़ी है, ई पहिले बतावा। अरे जाए दा, बड़ी है, अब हईन तनकी लड़किया बा, आई जाई कुल के धीरे धीरे सहूर होई जाई हो। हाँ, हाँ, चढ़ाए रहा बहिनी, एक दिन तोही के काम देई, जब तोहरे के कपारे पड़ी ना चूरी, तब समझ में आई, समझू। हमार देवरान होते ना तो ओकर हम गुजरो को छोड़ाई देई, तो ओकर चाम। ना बहिनी, ना, हमरे सहूर ना बा, जानू। तो ठीक बा, तो ऐसे कपारे पे चढ़ाए रहे, तो एक दिन समझ में आ जाई। चला ठीक बा, अबे चढ़ाए रहा, तोहार देवरान बा, तुहे अबही नीक लागत बा, नई नोसर आए बा, अबही तुहे नीक लागत बा। जब एक दिन लुगा कही ले जे हमार लुगा कचारा, गोड़ दबावा, तो वो करू। नाही बहिनी, का इतना हम उनका कराई जात हई? अरे, जब तक लड़का बच्चा ना बने, तब तक हम कई देत हई। जहाँ एक ठे छेड़ देंगे, आयो रे माँ। तोहरी जान, हम कराई जात हई अब इतना। पहिले जमाने के जिन जानू। जा बहिनी, ना हम काज चली, हम अपने घरे, जौन कागरा हम कई दे। चल, अच्छा, ठीक बा। होलिया पे आई जाओ, तनी रंग उंग खेले भी दा जानू। सहिए कहत रही टुन्ने बउ, टुन्ने बउ सहिए कहत रहिन है के, आ सही बात, आज त बर्तन माज के देत हई, अतरे दिन उनकर मूड़ पिरात है, कहिहैं, "दीदी, मूड़ पिरात बा, तनी ठंडा तेल मंगवाए दा।" दुकानी से ठंडा तेल मंगाई देत हई, कपारे घसत हई। आ सही बात, बिहान के सही में हमसे कहीं लुगरी लत्ता न कचरवाला। अरे राम रे राम, तब तो हम लुटाई जाब, हम तो बर्बाद होइ जाब। अइसन ते अपने जियत जिंदगी आवे न दे। अब चलत हई, अब हमहू कसब, अब हमहू, अब वो जितना वो नरवई है, वो एक ठे रही है, हम उनके चार ठे नरवाई। अब खटाई जैसे खटत है, वैसे खटाई, तबई सुधर जइहे, नाहीं तो न सुधर। हमहू चलत हई, अब आज से तहार धंधा बंद। बतावा ला, सही बात, ओकर तनको जैसे समझ नहीं आवत कि हम जेठान है। कितना पर डलवाला कलर बिना कुंभ नहैले तरी जइबू। हई ड्राइवर डलवाला कलर बिना कुंभ नहैले तरी जइबू। का बताई ऐसे? ए, कुंभ नहाए जात हऊ। कोई तोर लाज ना आयो रे माँ। हाँ, तो लैट्रिन बनवा दे, लैट्रिन करे मक्खने। का करी, इतना टट्टी होत बा कि एकदम दुश्वार होई गई बा, जानू ना। लागत हमें तो खाना नजर आए तू दीदी। हाँ, हाँ, हम तो नहीं नहाई, तोहार खाना नजर आए देत हई बहुत। आओ, हमरे सामान में खाती ते का रे? ते तो लग जाके बेटे में अंदर खाती हम। आयो रे माँ। हाँ, तो बनावा तू, सोचा तू इतना खाना बनाई तो होता का? अब जाना तू भाई, गाँव देहात के लड़की है तो हम खाना खाई थे। हाँ, जानू ना। एक हइया खाना खाई, तोहार पेट झरैला। अरे, तू कम माटी खातू कि हवा सुन के रहा तू कुरबू पथुआ की? अरे, तोहरे तो पेटवा चालू हो जात, तो हमार तो ना चालू हो, हम चाहे अढ़ैया खाई, चाहे पाँच सेर खाई। काहे का मतलब, जब पेट पिराई तब ले आए हो, हमें ला पेट झरे वाली दवाई डाल दे तू हमरे खाना में। हाँ, हाँ, तब। आयो रे माँ। भाई, तो नेकियो करे, नेकी करे तो इनकर पूछ, पूछ। इतना मन इनकर बढ़ गया बड़ा बाटे। पूछ पूछ नेकी करत हूँ। जब हम करी तब ना। अरे काव करत हो, तू काव करत हो, तनी बतावा त। अच्छा। बर्तन माजी हम, गोबर गोइठा देखी हम, खाना सबेरे शाम के रोटी पीठा बनाई हम, सबेरे खाली बनाए देउ, बस होई गई तोहार। हाँ, तो तू ही लायक हइये हऊ तो करबू ना। हम काहे करी? हम काहे करी, बतावा त। केची केचे तोहार खात है। बतावा, भैया ही हैं, ओनहु खात हैं। हमार भतार तो परदेस बा। आयो रे माँ। अकेले हमार भतार उहे भारी भा बाटे, उहे कमो पहिले करत रहू तब ना भारी रहा, आज भारी होई गई बा। काहे न? अरे रडियो ले जाई ढोक ले तनकी दुनिया जवार देखिए का कहिए। और सुन, हमार बिटिया बेटवा देखत हऊ बहुत, काहे तुहू छेड़ दे तू दू चार ठे? हाँ? काहे छेड़ी? जब हमार मन कही तब छेड़ब, तोहरे काहे छेड़ देब हम? आए हो, तू देखबू का हमार? हम अपने भरोसे पैदा करब, तोहरे भरोसे ना, तोहरे ना, दूसरे भरोसे ना, देवरानी जेठानी भरोसे पैदा करब, समझू ना? आयो रे माँ। जब हमार पहला मुद्दा होई, तब हम पैदा करब, अपन देख ली। अच्छा, तोहरे हम तीन ठे पैदा करी, तोहरे भरोसे पैदा करी, जैसे ऐसन बोलत हऊ। त बहुत बढ़ी जात है जबान, हम राखी लगाई खींच ले है, तब ते का कही बता दे। ए, अंगुरी तो हमें देखाओ जी, नहीं तो अंगुरी ऐसे काट ले। अरे, ऐसे कैसे काट लेबू अंगुरिया? ऐसे हाँ। कैसे तू मानिंग रहा ढेर बोल, ढेर बोलबू ना, ये मारब ना, बत्ती से तो आयो रे माँ। पैसा लिमिट I am, I am गुड़िया। अरे वाह, मेरा नाम गुड़िया है। हाँ, गुड़िया हऊ तो का? तो कहते भाई कैसे मुड़िया? घ्यो जान लू। ये देखा तोहार गुड़िया और जहर के पुड़िया वहीं तोहरे नैहरे में लागी। तोहरे भैया के साथे, तोहरे भौजी के साथे, हमरे साथे ना लागी। तो का तोहार हमरे संग लग जाई का? आय? आयो रे माँ। काहे ना लग जाई? लगावा। काहे ना? इतना बियाहे शादी में धन दौलत इतना खर्चा करे, रुपया हाँ, पैसा तो इतना खर्चा करे। खर्चा करे हो तो पाहो ऐसा। का हमार माई बाप ना खर्चा करे, हमार भाई बाप ना खर्चा करे, ले गेहूं पहुंचावे का? 7200 बराती लेके चली गए, खाली हमरे बराती की इज्जत हो, चाहे मुर्गा कटवाए, दारू दे दे, हे दे दे, निपोरा दे दे, बिदोरा दे दे, नाश्ता बनाए चाहे। ओकर ना भरपाई जोड़त हऊ। लाखन रुपये गहनवा दिए है, अपनी तरफ ले का बोल देते। आयो रे माँ। तोहार जाए मतलब चार दिन खातिर जाए, हाँ, चार दिन खातिर कैसे? तोहारी बड़का चेहरा देखे भी सऊदी से रुपया हलोर हलोर भेजत बारे, 3 साल बाद आवत है। तबे यही पहिन के झुलावत है, जौन चट्टे ये पहिने, हे पहिने हऊ ने। तोहरे भतारे कमाई बा काई? और का? हमरे भतारे, हमरे भतारे के ना। तोहार भतार उहे केहू सरसों काटत हन, केहू कान ए, ढेर जल्दी। अब ले, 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 तू ला, मेरा, मेरा, हूँ, ले, वही खेल से भेज ना। आयो रे माँ। हमसे पंगत लिहू जिन, नहीं तो ने जेठ बार बाटे ने एको छोड़ब ने बा मुड़े में, खींची लेब कुल बरवा पकड़ के। चला उठा, आई जा, हाथ दहा। आवा ना, इहे तो खाए, खाए पाठा बहा। फिर बरबंडू? देवराना जेठाना के मारबू कहाँ से का? ऐसे कंगे धर खींच लेब, फिर, फिर बरबंडू तू, फिर। आयो रे माँ। अरे यार, पूछ देब हमही, तब की बारी हार गए, तेकर मतलब ना हो कि का बोलते, तू हरदम, हरदम हमरा पटकी देबू। अरे तो 16 साल की बिटिहनी, और 45 साल के बुढ़िया, हमसे पंगा लेबू तो जीतबू तू? हाँ, का बोलते बिटिहनी अरे, ए बहिनी, का रानी दौरानी मारत हऊ? अरे बहिनी, एकदम इतना आयो रे माँ। बड़ी हो तो बड़ी की नहीं रहा, बड़ी महतारी समान होत ही। अरे। तू घर मुगर देवरान बाटे। हाँ, हाँ, खाली इनका चमोई देख लिया जानू, खाली चमोई देख के। पढ़ी लिखी बा, आजकल केहू कैसे मिलत हिन पढ़ी लिखी? हथवा पे रखी के अरे, लइके जा, पानी न हथवा पे लइके जा। हमार घर बिगाड़न, कैसे दीदी, एके का होई? कैसे लेके मारत हऊ? अरे, तै ना जानती, कलिया दुपहरवा के आए रहिन है के ने, ये नहीं घर में लकड़ी खिलाई गई है के। अरे बाप रे।